अरे त मेहरवा दहिजरा का पूत, बताओ ये है, हम कब लहसुन प्याज पीस पीस खात रहेन रे, मेहरारू कहूँ का। बताओ मेहरारू के पछिया लइ लेहिन दहिजरा का पूत, नाई कहा डांटती समझाए पावत है कि खाना तनी नीक बनावा कर। का बना बाटे, एकदम जैसे लकड़ी लकड़ी घत रोटी बाय, चिमरान चिमरान देखही में नाई नीक बाय। और सब्जिया में तो जैसे कौनो मसलवे नाई, और एक झौआ तो एम्हा नमक डार दिहे बाटी। यह सब्जी में न तेल न मसाला, ये हमसे कहूँ खवाई? बताओ, इन्हन खाना बनावत ही कि जहर बनावत ही? यही में हम दुबराए दुबराए मरी जात है। अरे बहिनी, काव कही, यह मोटासी का 5-6 साल बीत गए, लेकिन कौनो चीज के सहूर नाई भय। बताओ, करत करत हम मर जाई और खाना खाई रूखा सूखा। अरे झिनकुआ के माई, ये मोटकी, हे आओ तो। का भय अम्मा? अरे ई काव बनाए है तैं? अरे जौन लाइके दिहे रही वह बनाए है। अरे ये बताओ, तेल मसाला के अपने घर में कोनो कमी है का? कि एम्हा कहूँ मसाला बना जात है, जैसे हरदी झुक के और मिर्चा और एक झौआ एम्हा नमक डार दिहे हो, बस मसाला नहीं रहा का कोनो तेल मसाला की डार दी नीक, कतनी नीक बनी जाए? अरे नीक तो बनाए है अम्मा। अरे ई नीक लागत है तू खाई लिहू, ठूसियो तू, ये हम नाई खाई तो आई थी स्कूल, एकदम कौनो करम के देखई में नाई बा तो खाए में का नीक रही। अरे तुहे का लाइके तब दे दी, सोना लाइके दे दी, का खाबू? अरे तोरे नहियरे ऐसे खाए जात रहा हुई, वह कुल त सीखे है। अरे अब एम्हा नहियरे वालन के कौन गलती है बताओ? यह नीक नीक बनाए बनाए खियाई और न बनाए खियाई तो कहाँ बनाए के नाई खियती और बनाए के दियत है तो नीक नाई लागत है, दोनों ओर से हम एक बझाए जात ही। अरे बताई कौनो गटकट खाना बनाए है, न तेल न मसाला। अरे अब्बा कह दी तनी भर एवरेस्ट मसाला ले आओ, तब तो नाई लइबू। कबू है गोल्डी में झोंको तो गोल्डी झोंक के कितना नीक सब्जी बनी जाई, जौन तुहे बना के लिलाई हम। अरे वह नून रोटी तेल खात रहिउ, पीस पीस धनिया लहसुन मिर्चा चोरा के लाई के, और वह नीक लागत रहा, नीक के बना के सब्जी दिहे तो अटकत बा तोहरे। अरे ई बता त हमार जबान लड़ाई रे मोटकी भैंसिया, रह जा तोरे मर्द के बलाइत है। या बनवरिया दहिजरा का पूत कहाँ मर गए रे? बनवरिया, हे सुन तो रे। का हुआ माई, तू हमें बुलायु है? अरे यह देखो, तोहर माई जौन एक दिन ये निक्की हुई, यह रूखा सूखा बना के धई दियली, न तेल बा न मसाला, कैसे ही कुल सरकी हमरे, हम ई कुल मेर नाई खाए पाई। अरे माई, अब हम का कही, वह लहसुन प्याज तू पीस के खात रही तो नीक लागत रहा, अब तनी कुछ नीको बनाए बाय, तबो तुहे गड़बड़ लागत है, कितना नीक बनाए के तुहे दई दिए। अरे त मेहरवा दहिजरा का पूत, बताओ ये है, हम कब लहसुन प्याज पीस पीस खात रहेन रे, मेहरारू कहूँ का। बताओ मेहरारू के पछिया लइ लेहिन दहिजरा का पूत, नाई कहा डांटती समझाए पावत है कि खाना तनी नीक बनावा कर। अहे झिनकू के दादा, समझाए जो अपने माई के, का हम बताई देत है, जब होई तब ये हमरा नहियरे चढ़ी जइहैं, और ज्यादा इन्हें नीक खाए के होए तो कहा तो हम चली जाई अपने नहियरे, अपने हाथे ठोके बजावे खाए, तब पता चली कितना नीक मिला जुला बनाई के। हाँ रे झिनकुआ के माई, हमहू सोचित है कि चल तोका नहियरे छोड़ी आई और 4-6 रोज आठ हमहू वहीं ससुरारी में रही कि माई के कंटक से तो छुट्टी मिला रही। रोज कर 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 के रही, मोहल्ला में कुजवाई थोला, का हो तोहरे घरे लड़ाई ठना बा, जाओ देखो। अरे दहिजर के पूत मेहराऊ, तू मेहरिया के अपने मन बढ़ाओ, मुड़वा पे मुताओ, अरे ना पछतायो तू दहिजर के पूत, कहो का, भाग जा रे दोनों मिले तोहन हमरे घर से भाग जा, रह ले तो ससुरारी नहियरे रह ले, देखी कई दिन वह तोहारे लोग का बसर होई जाई। अरे तुढ़ंचो हम बताई देत है, हमरे नैहरे के ढेर चढ़ो ना, ना तो रोज खाली बातें कहनी होत रहा, आज मारो पीट हो जाए का बताई देत है। तोहार दहिया हम दुरुस्त कई दियब, तबे जाब। सुने रे मेहरवा सुने, तोरे काने में अब तेल चला गए, देख देख कैसे कहा देबे, तोरे समनवा हमें मारे कहा थी, अब तो टुकुर टुकुर खड़ा होइके ताकत है दहिजरा के पूत, रह जावे जब तोरे दादा तब तोरे दोनों मिलन के ना डंडस भगान, तो कहे का फुलमतिया काव कहे रही। अरे माई, त ढेर चिंता ना कर, हमहू तोरे रोज करकच से कचाई गए हई। दोनों मिली कर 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 केहे रहले, मोहल्ला भर में बदनामी होत है। वही के नाते हम दीपावलिया ले टिकट कटाए हई। यह दुर्गा पूजवा बीत जाए दे, न चला गन बम्बई तो कहे का, और यहू के लिया के लेके जाब कि रोज के झगड़ा के मढ़ खत्म होई जाए। हाँ, हाँ, ते चला जाए रे, केका सुनावत है, तोरे बिना के तरसावा, दहिजर के पूत मेहरारू, मेहरारू के ना डांट समझाए पावे, अब वहाँ हमसे उ कराए। ये झिनकुआ के माई, लड़ाई झगड़ा छोड़, चल तै बैग बांध और चली तोरे नैहरे चली और रहब वहीं 4-6 रोज, बस वहीं से बम्बई चल चला जाई। हाँ झिनकुक दादा चलो, ये टूढ़न चस छुट्टी मिल जाई, चलो चला जाए। हाँ हाँ जा ते दहिजरा के पूत जा, तोन्हन दोनों मिली, अब हमरे मरहू हमार मुँह देखे ना आयो, तोन्हन का हम्मे जरूरत न है, जा, के तरसा बा तोन्हन बिना। अरे बहिनी हम्मे चिंता नाई है, हम मरी जाब, हम इतना मोहल्ला में बनाए है कि हमार लाशिया टोला मोहल्ला वाले ले जाके नदिया बहाए हैं, जाए इनके लोग रिसियाई के, देखब कई दिन इनके लोग का ठिकाना लाग जाई।